कपड़वा ना सुखान बाटे, जो ना है, आज जना कैसे कैसे घाम होई है। सरवा सड़ियो आज जना ना। चली देखी मेरे लड़कन बच्चन के कपड़ा कुछ सुखान बा कि नाहीं। आज ये देखत रहे, पता न का ओकरे ये कुछ बनत रहा का, बहुत महकत रहा। हम कुल चीज ले जाई देई तो ठूस लेके, अब हमका देखा लेके आवत ही कि नाहीं। वन, टू, थ्री। देखा, हम यही सोची कि जवन हम बनाई थे, तो उनका हम पहुँचाई देत। आपकी अगर हमने नैहरे से खिचड़िया अगर जौन बना बा, इन्ना लेके आइन हमका देवे दो। देखा, गजब अपने हियाँ खात होइहैं, सूंघत होइहैं। आपकी अगर हमने नैहरे से खिचड़ी है, तो अगर आज कुछ न लेके, तो हम देब ना। रच के सोचत है घमौनी। दीदी बेवकूफ बना दे, बाछे बाछे देबै, खाइए। का हो, कहाँ तू डोलत हो? आए तो हुक्का बुजुर्ग लिया रहे ला खाए लिए। अरे बहिनी, हम जूठ मीठ हमरे बस के ना खाब। जूठ ना, यह ला साफ वाला तो ले लिए। ए दीदी, ले लिए। बैठे, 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 तू खियावा जिन। हम जानत है खिचड़ी, जानत है हमरे नैहरे से खिचड़ी 10 बोरी आवत है, वही चक्कर में पड़ी यही है। मैं बेवकूफ बना के लेब ना, अगर ले ले तो खिचड़ी सामान देख कर जाए। का हो? आज तोहरे ये का बनत? इहे तो बना बाटे, सेमाई और पराठा। ला खाई लिया। सेमाई पराठा हमार फेवरेट है, लेकिन करी क्या, पता ही नहीं खाब। अच्छा, सेमाई पराठा बनाए रहू आज? खा ना, हम तू खाई लिया। तू हमें इतना मानत हू। हाँ, चलो, लेकिन ठीक है, तो जौन पोए के रखे बाटू, हम साथ 10 पूरी दे दू। हाँ, हमहू पहले के हमरे खाई परिवार, लिया। हमहू के हमरे लड़के बच्चा के दे देबू कि नहीं? तोहका देब। अच्छा, हे हो, जौन सुंघनी पड़ोसी के बाटे, तू आए त ना आइबे? नाही। ले पहले खाई अच्छा, ले रच रोका हो, तू। हमरे रिस ए दीदी, बनाए रहे, रही ना आइए। तब आई बता, कही तो हर खिचड़िया है। हाँ, तो ये से कहा ना, तो खिचड़ी के चक्कर में लेके चली आई हुए का। नहीं। खिचड़िया आपके हम कह रहे कि नहीं आए दे रहे, खिचड़ी नहीं आए हमरे हियाँ से। अब कितने बताओ, नहीं पिछवारे से गलियारा में उतरवा ले खिचड़ी, ताकि इनका देखने पे सुंघनी, जैसे कि सुंघनी पड़ोसी बाटे, का दुल्हन? तब हमरे ही सबकी दाएं जवन है कि हमरे बगलिए 100 साल के, 120 साल के बुढ़ापा रहे टपक गई। वही खिचड़ी अब ना जाए इस साल। अच्छा? तब अच्छा। टपक गई ना, उनसे पहले ही टपक आई रहीन। अच्छा, ओको कुल छोड़ा। कहा रही है, तब पुड़िये और जौन है सेवइये पहुँचवाई देबू हमरे हियाँ? हाँ? हाँ, पहले खाई ले, फिर पहुँचा। ये बहिनी, अब की जाए हम बनाए रहे आज रतिया में पनीर और खस्ता बनाए रहे। तब जौन हो सुंघना है नहीं। जवन चीज करा, जवन चीज बनवा, अपने ही ना कुछ खाना वाना बनावती। एक टाइम तोहरे ही मांगे पहुँचे रहे, एक टाइम हमरे ही, तोहरे ही आए रहे जरूर हुई। आई कि नहीं? हाँ। आई कि नहीं भाई? सुबेरे आए रहे। आ रही? कहीं खे रहे, हमरे ही रोटी बनाई ले, कहीं हमरे ही तोड़न ना आइबे, हमरे ही बोरन ना आइबे। पूछे तोड़न बोरन ना आइबे त जा बोरा खरीद ले, तोड़ा खरीद ले, भर के सी ले। तोहरे ही पहुँची रहन कि नहीं? पहुँची गई। हमरे ही तबे नहीं पहुँची ही। अब जा तो सुन लिहन कि अरे इनके हो, नैहरे वो से पहुँचा यही। जब से सुन लिहन कि इनके नैहरे से खिचड़ी आवे वाली बा, तब से सबेरे साँझ, "हे दुल्हन, हे दुल्हन, हे दुल्हन।" अब तक दुल्हन के दुखे सुखे ना के वो याद आवत। अब तो हमार गोड़ा दबावे लागत ही। तोहरे वैसे करत होई ना? तोहार सेवा करत ही कि ना बे? हाँ। जब खिचड़ी आए, तो जब उनके नैहरे से खिचड़ी आए, तब तोहका तकबो न करिन, बोला के उधर, बोलाबू इधर, लखिन उधर। और का? मन बहुत कहत है, मन कहत खा ले ले, लेकिन लेब ना, ले ले तो खिचड़ी देख पर जाए। खिचड़ी मत दिहू, लेकिन खाई ले। नाही, तोहका भला खिचड़ी न देबे, अगर आए तोहका जरूर देब। देखी जवन चीज बनावत हो, लेके दौड़ी आवत हो। तोहरे में चीज खासियत बा। खाई ले ना, लेब ना कची। हमें जहाँ सुंघनी आवत है। वो। अरे, आ गई हो दुल्हन। ओ चट्टी नहीं है। ए, चुप्पे से खा ले, बता दे। चल, आओ, चीख लेते रे, चल, चीख। का करे, जेबी के पानी। अगर आए हमरे खिचड़ी, तो हम जरूर एक आध भेले दे देबे। ठीक है, दे दे। मजा आ गया, इनका आउट हो। के वीडियो चढ़ाई दे, मजा आई, घपा घप, घपा घप खाबै। खाई चुकू? पहुँचाई दहू बे। ठीक बा। हमार बाबू और भैया यहीं पठार लात लेके। अब तक ना बताऊ, रे बता देते, लेकिन सुंघनी के बताऊ जिन। ठीक बा ना? आई देखा, सुंघनी आवत है क्या? वो पहुँची बा। बहनी, हम जैसे कपड़ा उतारब अपन, अबे हम कुछ बनाए वाला नाही, हमका मना कर दू। जा, जौन है, सुंघना फुंघना होंगे आवत हो ना, हमरे बस का वो पहुँच गई सुंघना। जा। हे बहनी, हम चलते, हमरे बहुत जड़ात बा, हमारे के छोट लड़के घरे छोड़ के कपड़ा लत्ता सुखवा के चक्कर में बैठी रहे। आ सुंघना आवत है ना, तू ही निपटा, हमरे बस को निपटे वाला। ए, कहाँ जाता हूँ? तू ही निपटा। है, तू यहीं बैठ जा, यहीं। हमरे कुछ बा वो ना। अरे, हमका का गिरा देता हम चलत है, मार लड़कियाँ रोवत हो, ठीक है, नहीं आए। हला, अपन कपड़ा लेते जा। हम कपड़ा अपन लेहे जात ही है। सुंघना सब तू ही निपटू। हमरे ए, सुंघना वहाँ आ गई। हमरे खिचड़ी के बारे में बताऊ जिन, जात है। ए दुल्ही, दुल्ही। का हो? अरे का तोहरे बना बाटे, हमरे कुछ दे दे तू, इतनी जून होई हम ओइसे परी है। अरे हमार पतो ते आज हमको कुछ देबन के, सबेरे से ओइसे परी है, टुकुर टुकुर ताकत आई। गए रसोइये में देखत आई तो सोखई भात चुरई के धई दिहे यही। अरे कुछ बोन्ना दे दे तू। बोन्ना हमरे कुछ बना नाई बाटे। हम यहाँ रच के बासी तेवासी बा। नाही, बासी तेवासी नहीं, महकत रहा, हउए पछुआ चला है ना, उहाँ तक सुंघान। अच्छा, का महकत रहा? महकत रहा, जैसे कुछ बनमत रहू निक नेऊ। उहे बदे हम चले है, सेवई की नहीं, हमका कुछ कुछ महका है, भूजत रहू घिये में। उहे हमका महका है। अच्छा? दुइ ठे परेठा है, तनी सेवई दे दे तू तो खाई लेई। जानू। हमरे हियाँ तो बना नाई बाटे। सोखई भात नुनो का जन के चोराई दे दे, नुनो नाई खाई तब नाई नटाई अटक जाए। आई लेत आओ देते। हाला ले ले बहिनी, बर्तन जा अपने घरे रखा। बर्तन न लेबै हम, कल याद आ दुइ के बार खाई, हमरे भूख लाग जा, भूख मारी छौछा। हमरे हियाँ नाई बना बाटे कुछ, रोज चली आथू मांगाथू। अरे समय है। बुढ़ियवा लूटई बहुत सही कहत रहीन दीदी। आज तक हम इतना बताओ ना, हाँ, कब हुआ है ना माँ। अच्छा। अरे ढेकरा ताऊ अपने खाए के मनई करे से दे दिए, लेके जाई खाई पी। भूखा ढेकर, पानी है, पानी खात ही। अरे कहा बाटे, बूढ़ बुढ़ापा क सेवा करबू तोहका मेवा मिले जानू। आई दे, उठा। सही बतावा। खिचड़ी उचड़ी तोहार आवत है कि नहीं आए? और उनका हर वहाँ तो तोहरा सब जाई के सभे ऐसी यही अब ऐसी है, ये आपको मेहरारू करा थी। हाँ, खिचड़ी उचड़ी आवत है। कवन खिचड़ी? अरे का खिचड़ी के कुछ हो पारी या ललचहियो? तोहार मम्मी का दीदी बतावत रहीन तबे बहुत ललचही तू, अहू हट जे। ललचही अहू तबे हमका पागल समझत हू, हम पागल ना ये हटे। अरे तू पागल ना ये, तू बनी पागल ये हू जानू। अच्छा। अरे भागा ऐसे। हमार खोरियो खाई दी, ये तनिक सेवई दो पूरी ना दे तो खा ले वो इतने। पकड़ा, रखा है का? तोहार जूठ हमारी यही आना। जा। आना। आई यही न हमका खिचड़ी। अच्छा, मत चखा दी भले दीदी कहत रही। सही बतात रहन दीदी। अरे बुढ़िया झाँकत बा, सुनत बई बुढ़िया। चला भैया, मजा आई है। ओका अच्छा सबक सिखाई दे है। चला जाए देखी कहाँ गइन दीदी। टाइम होइ गया बाटे। सब खा लिए, बहुत भूख लाग बा। चला देखी के। और ई ललचहिया त हियाँ आई खड़ी बाटे। हे दीदी, हाँ। ई ललचहिया है खड़ी बा। अरे बहनी, तू नजर लगाई दे। अरे का बेटवा तोहरे। अरे हाँ, बैठ जा, बैठ जा, रश्मि, गोड़वा हमार सड़ गया। बैठ। कहा कहीं तोहरो हियाँ गई रहिन क्या? अब वही कहे तो सही कहत रहू, तोहार गोड़ धइ लेते, तू सही कहत हऊ, भवानी माता हऊ तू, भवानी माता, हाथ जोड़। आज इहे 10-15 साल से हमरे साथे गुजरत बा, एक टाइम खाना त हम उनके खियौते यही समझ ला कि तो बोरन दा, कि तो तोड़न दा, पहुँची रहा तीन डकोला ले। एके डकोला देवी उनकर नाम ही हम रख दे बाटे। डकोला देवी, हे डकोला देवी, आ जा, खाना खाई ले। जाए दे, बूढ़ बुढ़ापन हम सोची थे जैसे कि कुकुरे कौरा दो, ऐसे फेंक दो ना हो के। ए डकोला देवी, कहाँ जाता हूँ? अब खाना खाई ले। अबहीं बोलावत हूँ। अब तू मैं कहाँ चली जाता हूँ अब? जाए दे, जीव बचा लाखों पाए, समझू। और अब हम का करी, हम तो बहिनी 9-9 साल, 10-10 साल से झेलत है। आवत ही नी, एक टाइम अपने हिये खाई नी, एक टाइम तोहरे हिये खाई नी, एक टाइम अपने हिये खाई नी, एक टाइम तोहरे हिये खाई नी। ए बेटा, इधर दो। जानता हूँ। ए डकोला देवी, जल्दी आवा। आवत है, आवा हो। बोलाए बोलाए, कुछ न दे के न ले के। अरे, आउ तू ना आवा से नहीं खियाई। अरे देहु हमार खोरी छोड़ के फेंक देहु, सेवई हमका दिहु। हाँ, रुको, देत ही सेवइया। अरे, तू का देबू? इनका जहाँ देवे, जहाँ से। अरे, हट तू बहिनी, तू पता न कौने केकरे घरे कहू जहर माहुर देतो बूढ़ बुढ़ापा के। देखू, हम तो कबो तोका खदेरित ना, ये ऐसी बैठबई की ही। अरे, कुल तोहरे कारदानी या सीखे होबू कि हम भले देत रहे हैं तैयार खेदा के ही। इहे, यह तोका हम इतना 10 साल से तो यही ऊपर तू हमहिन के बोला ही आए हुए मारा। आजकल नेकी जैसे कौनो जमाना ही ना जाते। अरे, जब वो सीखे गए, हम ना लेबै, जा, तू ही संभाल रहा है अपन। गइये कसाई सही रहा। तो और रच के सेवई हमका लेके आई। पी ले। हमहिन कहे तबे देहेस ना देत ना, पी ले घटक ला। ये किन्नो पीबू। गिर जा। अबहिं के बड़ा। ऐसे कर। तो मैया और ले आओ, पी ले और घटक ला। जा ले हे आवा, बूढ़ बुढ़ापा हिन दे दे, पुण्य कमाए ले। देखू, अरे। आइन है समझाए है 1 घंटा, तब तोहका मिले त है। कही तो का आवा करा, हमरे ही गोबर दुआर कइ देवा करा, हम पेट भर खाना दे देवा करब। अरे, अरे, तो होई कि बकन चली, इनकर गोबर दुआर का समय खाना दे। जौन पेंशनिये पावा तू, उ हमई दे देवा करा। गर्ज बहुत हो करहीन के। पेंशन हमई दे, हम तोहर कपड़ा लत्ता, साबुन सोडा कुल करी। तोहर सास, तोहर पतोह नात नहीं तोहका पूछत हैं जब तक तो, हैं? चाहे पानी भी से रेरकत रहा, कुछ पौबू नो। हमार, अगर हमरे ओरी रहा गोबर दुआर करा, तो पेंशन हमई देहे जा, हम तोहर कपड़ा लत्ता, साबुन तेल खाए के तोहका दुनू टाइम आजाद रहे। चला ठीक, बहू भाई के जैसे मनई एक कुकुर पालत, वैसे तोहका हम पालत। अरे कुकुर पाली ही ये, हमका कुकुर बनाई दे जाए। और पेंशन ही ले यार, कुकुर बनाई दी है। आज तू हमार लड़के रख, लड़के के हमरे टट्टी पेशाब कइ दू और का? अरे बपाई रे, ई कुल तो भाई। अरे जैसे तोहार नात न तेरे वैसे हमार, ऐसे कइ दू। अरे राम रे राम, चला हुआ पर। ये यार, इतना खाटा तो तोहार पतोह तो पानी तक ना है पूछे। हम इतना कुल कहत, हम तोहका खाना देब, साबुन तेल देबै, ऊपर से मारू लतियाउ न जाबू। उहा तो वनहू के अगवा ऊपर। चला, अब तोहरे नहीं रहबै आजू से। चला ठीक बा, हमरे हियाँ रहू। और जोन हू आवत है सकुनिया, यही पार वही पार करत, ओकरे हियाँ जाऊ जिन। ठीक बाटे। अरे, उ तो हमार खोरियो छोड़ हाँ, वैसे ही करत ही। उ तो हमरे खिचड़ी आवे वाली बा। कहत हऊ? ले सेमई, जेका पिए को पी ले। भरे केतना बाटे, आहिन दुनिया के नौटंकी देखावे। इहे बहाना कइसे या देखा सेमई, देखा, इतना निक बनाए ही। हमें जन ही बहाना ले ले घूम घूम। हला। आ पिए। ला। हम ना लेबे तोहार जूस। लेबे के? नाही है। हमरे बेटा के जिन पिया, हटा, हटा। काहे के? रोग चला बाटे, बहुत रोग चला बाटे। अच्छा, झूठ मत बोला। स्वाइन फ्लू चला बा, हटा। आज से जा, चालू करो। आज से जा, ई जोन, इहे अब तोहका हम खिचड़ी तोहरी कैंसिल बा। हमरे ई जोन खिचड़ी आ, जोन बचे कुछ हम इनका देबै। तू देखत ही तमाशा करत हो, हमरे बेटा के जहर मार दे। करता ही, झूठ मत बोला करा। चला ठीक बाटे, अब जा। हे बुढ़ऊ, इधर होता एक बात। तोहका चढ़ावत बा बुढ़ियवा, ई बहुत दुष्ट बुढ़िया बा, चढ़ावत बा तोहका। तू ही नहीं पार, तू ही पार करत हो, जाता। चढ़ावत बा तोहका सही में, जहर नियर एक दे दे दे। अरे, वो हमार सारा काम करी। ना करी, कहीं झूठ बोली, जैक लेके खाई के भाग जाए। हाँ, एक दिन ऐसे हमरा हम अब तोहरे चक्कर में ना आउब, तोहरे चक्कर में अब ना आउब। सही में। जा, देखत है घूम फिर खाते हो, जा, तोहर पेट है का है, जा। अजगर एक नाई खड़ी है मूड़े पे। का बेटा? अब एनहीं के लगे रहा तू। एनहीं तोहार कुल काम करिन, दाई के नाई करिन कुल काम। अब देखा कैसे तोहार कुल खाना होना। सब गड़बड़ गड़बड़ हम करत, बंद कर। कहते का बताई, आगन लगाई पे दोनों बीच में। सरवा इधर से उधर करे, हमारे खिचड़ी कैंसिल। एकर लेकिन ना, एकर लेके रहब हम। का हमार अपन हीरे के टोपी। टोपी उचारत अही। चल अब जा भैया, अब जा, हम एक ही, तू अलगे हो, जा ता। जो मर जिन खा। जेतना खियावा ओतना नुकसान होई। ये तोहरा संग है बाबा, जा हटे। ना तू एक सारे कुछ होत रहबू कहा। हाँ। नहीं तो हमेशा ना अजगर एक ने आके लेके सोच सोच कर जा, जौन हो तोहरे आगे हाथ फैलाए ना, जा। हाँ, जा।